तोरे बिना कैसे रहब रे दीदी। आहा, ये हमार दीदी, हमें छोड़ि कई ना जाओ हमार करियठी दीदी रे। आहा। अरे हमारे कोइलाठी नतिनिया रे, आहा, हमार नतिनिया हम्मे छोड़ के चली जाई रे ददई, कि हमारे गोड़वा दबाई रे दादा, हमारे नतिनिया गोड़वा दबावत रही रे बपाई। आहा, अरे हमारे करियाठी नतिनिया रे, हमरन का छोड़ी कई ना जा रे ददई। आहा। बापा, ई हमारा दुलहिनिया हुआ है? और का रे सारे, तोर दुलहिनिया नहीं है तो का पड़ोसी का दुलहिन रही? तोरा हुआ है। तो ई पापा फोटिया तो देखाए रहे, जौन बगलिया खड़ी ही लड़किया के, ऊ मेर रही। और ई तब कैसे हमार दुलहिनिया करिया निकल गई? आय? ई एका तो हम पसंद नहीं करे, ना एका हम देखे रहे फोटो सोटो में। ई कैसे बदल गई हमार दुलहिनिया पापा? अरे सारे, तोका गलतफहमी भा है, यही लड़के के पसंद करे रहे, यही लड़किया का देखे रहे फटुइया, जाने। ऐसे दूसर तीसर लड़की के देख के ना डगमगावा ना करो, जाने ससुर नहीं के, जही लड़की के देखा था तही देख के ललचाए लागा था, हैं? करिया पसंद करे रहे तो करिया ही। अरे पापा, हम माँ कसम करिया नहीं पसंद करे रहन, गोरहर रही हम जौन फटुइया में देखे रहन। गोरहर रही। अरे वो आजकल जानता है, फोटो वोटो साफ कई देलिन, करिया से गोरहर बनाए दे रही, ई नाते। और मुखनिया दुनन का तनी सेम सेम नहीं लागत है, वही नाते तोका गलतफहमी भई हुई। यही सब बियाह भा है, अब यही का अपन मेहरारू से स्वीकार करे के पड़ी, जाने ससुर नहीं का, नहीं मारब चढ़ैया भराई जाबो, समझ लियो, हमार नाक ना कटाई में खड़ा होई काई, बस बताई देत है। ऐसन तो होई ना सकत कि हम यही पसंद करे हुई। लड़किया तो जौन बगलिया खड़ी ही वैसे हम पसंद करे रहन, ये कैसा करिया निकल गई, ये तो अजब होई गई। ए समधी बाबू, समनवा कुल रखवाए दिए हन टरकवा में। अगर कौनो चीज का कमी हुई तो बतायो, कौनो चीज का अपने बिटिया के बियाह में कसर नाहीं रखे चाहित, हर अरमान पूरा कर दिए चाहित है। बस हमरे बिटिया के खुश रखे, हाँ, और जौन मुँह मंगबो, हाँ, जौन मुँह खोल देबो कि हमें इहे चाही, जौन चीज पे हाथ रख देबो, हम उहे चीज दे देबे, हाँ, और जिंदगी भर देते रहब। बस आप लोग हमरे बिटिया के बिल्कुल भी ई ना हुए दिहो जतायो कि हम उनके महतारी बाप नाही होई। अपने बेटवा से भी कह दिहो, दामाद जी से, कि कब्बो भी उन्हें एहसास ना हुए दिहो कि हमार बिटियावा करिया ही कि गोरहर ही बाऊ। हाथ जोड़ी था, हाथ जोड़ी था आप लोगों से, हमरे बिटिया के खुश रखो। बहुत बच्ची का अपने हम सलाखों पे बैठाई के रखे हन, से इतना अपने जिंदगी में पैसा कमाई लिया, इतना जिंदगी में पैसा कमाई लिया हन कि हम अपने बिटिया के कबो दुख नाई दे सकित है, दुखी में देखी नहीं सकित है। ई नाते हम जितना आप लोग चाहबो हम उतना उठाए उठाए आप लोग के दिए, बस हमरे बिटिया के खुश रखो, खुश रखे साहू जी, हाथ जोड़ी है। अरे समधी जी, तू काहे चिंता लेत हो? जैसे तोहार बिटिया तैसे हमार बिटिया, और करिया गोरहर में हम कौनो फर्क नाई रखी था। और यहाँ सारे अगर फर्क मारिए तो मारबे न दुई थोपी, हाँ, दुई थोपी मार के न लौटाई देबे, जान लियो बस। तू हमार अरमान पूरा करो, हम तोहरे बिटिया के सलाखों पे रखे के पूरा प्रयास करब। ठीक बाटे, तोहरे बिटिया के कौनो कष्ट नाई हुए देब। बस हमें 50,000 के अर्जेंट में काम आई गा है साहू जी, तो दई देतो तो ठीक रहा। अरे समधी जी, 50,000 का है, हम आपका 1 लाख दे दीता है, और पहले से ही हम तुम्हें 60-70 लाख रुपया दे चुकी हैं, ऊपर से सर सामान 1 करोड़ रुपया तो हम तुम्हें अपने बिटिया के नामे कई दिया हैं। अभी 50,000 का ओकरे पीछे हम तुम्हें 1 लाख ही लाखे निकाल के दीता। आगे भी जरूरत पड़ी तो बताए साहू जी, निश्चिंत होई के, बेफिक्र होई के हमसे आप कह सकत हो, ठीक है, निसंकोच होई के। बस हमरे बिटिया का कौनो चीज का परेशानी ना हुई चाहिए, बताई देत है। हाँ, हाँ, ठीक है समधी जी, आपके बिटिया कौनो परेशानी नाई हुई, निश्चिंत रहो तू हमरे तरफ से। हे दामाद बाऊ, ब्याह शादी में कौनो कसर रहा, कौनो कमी रहा, बताओ। अगर कौनो कमी हुआ तो हम हाथ जोड़ से आपसे माफी मांगी था दामाद जी। अरे आपके कौनो माफी मांगे के जरूरत नाई बा, कौनो कमी कसर नाई रहा। नाही साहू जी, मैं दामाद जी से पूछ लिया दियो। दामाद जी, कौनो कमी कसर हुआ तो बताओ, गलती क्षमा भय हुआ तो बताओ, या फिर कौनो चीज आपके जरूरत हुआ, नाई मांग पावत हो, निसंकोच करत हो, तब्बो बताओ। मांगो हो दामाद जी, का चाही तुम्हें, बताओ, खुश हो ना? अगर कौनो चीज चाही तो आप मांग सकत हो, हम बेफिक्र होई के आपके देबे, चाहे जौन चीज मांग लेबो। ई एक बाप के वादा है, बाप का एक बात है, मुंह से जो निकला है। हमार दादा माई तो घूस खाए बैठा है। हाँ, इतना इतना दान दहेज पाए हैं। उ तो हम अबही ये सुने हैं, दोनों जने बतवाते हैं, 1 करोड़ तक दादा माई पाई गए हैं, 50-50 लाख। और हम कहिया मेहरारू? ऐसन तो हो ही ना सकत है। हाँ, हमें दोनों जने बझाए दीनी, लड़का पैदा कइका, औलाद पैदा कइका ना करियठी मेहरारू पकड़ाए दीनी, हाँ, खिलौना पकड़ाए दीनी कि खेल लिया लड़का, खिलौना दइ के हमें फुसलावत हिन, और रुपया पैसा अपने लोग गाज गाज के धइ लिया हिन, एको रुपया हमें छुए छिड़के नाई दी हैं। इनके सब बड़ा होशियार बनत हिन। चलित है, चलित है, हम अपने महतरियो से मिलित है, परेशान ना हो, लेकिन पहिले हम अपने ससुर जी से तो मिल ली। हाँ, कहत ही ना कि मांग लिया, जौन मांगबो तौन पइबो, तो हम मांग लीत है, परेशान ना हो ससुर जी तोहसे। हाँ, हम ऐसा करियठी मेहरारू जिंदगी भर लइका ना ढोई पाइब। हाँ, इनका सब बहुत है गोरहर मेहरारू देखाए के, बताओ ले करिया मेहरारू पकड़ाए दीन, सीधा साधा जान के इनका सब पे छोड़े रहन, सौंपे रहन कि मम्मी पापा आप लोग जानो, जौन करबो तौन अच्छे के लिए करबो। और ई देखो इनका सब आज कौन गुल खिलाए दीन, रुपया पैसा बिकाए गई, हमरे जिंदगी बारे में नाई सोचिन कि हमार जिंदगी कैसे ही करियठी से सथवा बीती। ई कुल नाई देखिन, हमार दोस्त यार कुल हंसिहैं, मजाक उड़इहैं। बताओ ले हाल, इनके सब इतना बड़ा गद्दारी कीन हमरे साथे। हमरे खुशी के ठिकाना नाई रहा कि हमार बियाह हुआ था, वो इतनी सुंदर बिटिया से, ऐश्वर्या राय फेल ही ओकरे आगे। हो देखो, या तो अजुनिया हम ना अगर घुघुटवा खोले होती तो हमार रतिया का सोहाग रतिया होई जा, तब कहूँ देखते नहीं का। अरे तो रे दादा, देख के तो डराई गए हम। इतना तो काली मैया करिया ना होइहैं जतना ई बाटी। चलो मनाओ, अजुनिया देख लिहन दादा ने रात बिरात देखे हुआ तब हार्ट अटैक आइ गए हुआ था हमरे, हार्ट अटैक। हे दमाद जी, बतायो नाई, का अपने में आपसी में मुनमुनात हयो? हाँ तो ससुर जी सुना जाए, हमें दहेज चाही। हाँ बताओ दमाद जी, दहेज में का लेबो? हमें आपके बिटिया, मतलब हमार साली, हमें उहे अपने दहेज में चाही। हमेशा के लिए नाई, लेकिन 6 महीना कत्ती भेज दियो हमरे साथे। अरे दामाद बाबू, ये का कहत हव? दिमाग तो नाई खराब होइ गया आपका? दिमाग हमार नाई, दिमाग आप सबके खराब होइ गया। पहिले तो हमें अपन बिटिया नाई देखायो, और ऊपर से देखायो तो हमरे घर वाले हमरे साथे गद्दारी किहिन, गोरहर मेहरारू देखाए के करिया थमाई दीन। इतना बड़ा धोखाबाजी हमरे साथे किहिन ही, नाई तो हम एक शर्त पर लइके जाब आपन मेहरारू, ई जाने रहो। अब शादी होइगा, फंस तो गइबे करे हम, ई तो हमें पता है। तो हमरो शर्त है, हमरे साथे हमार साली जइहें, तब हम ई करियठी मेहरारू के अपने साथे लइके जाब। हमार शर्त मंजूर हुए तो बताओ, नहीं तो हम चलता बनी। अरे जीजा जी, का कहत हो? हम कौनो दिए वाली चीज होई? हाँ? हम तोहार साली होई, साली। हम कौनो सामान नाई होई कि हमें दहेज में दे दिया। हाँ, तो उहे तो कही था साली जी। अब साली वैसे भी हुआ थिन, साली आधा घर वाली, तो ये बहाने चल चलो, अपन तोहरे बहनियों के भी जीव लाग रही, हमरो जीव लाग रही तुम्हें देख देख के। अपन रही 5-6 महीना, ओकर बाद में चली आई, का हम हमेशा के लिए तुम्हें रखे वाले हैं। अरे दामाद जी, गांव मोहल्ला समाज सब काव कही, आए हमें भेजे में ना एतराज है, लेकिन दुनिया काव थूकी, ई नाई थूकी, ये कहिए कि हो देखो, एक ठो बिटिया तो भेजबे करी, एक ठो बिटिया के दहेज में भेज दीहिन। आए हमारे थूथू मैं मैं होई ये गाँव गढ़िया में। अरे दामाद जी, कुछ सोचो, सोचो समझो, तब फिर बोलो, ऐसा ना कहो दामाद जी। और कुछ बोले, कुछ और चाही तो बताओ दामाद जी, पर ऐसा चीज ना मांग ले जौन हम दे ना पाई। तो ठीक बाटे, नाई भेजे का तो कौनो बात नाई है। चलो, अपन बारात वापस लेके चलो, ए पापा, चलो हम जाइत बाटे। अरे बाबू, ई काव कहत रहे? वैसे इतना कुल इनके सबके धन दौलत लई लिया गवा गा है, 1 करोड़ रुपया दहेज मिल गया है। अब वैसे बड़ा दहेज का हो सकत है? मेहरारू मिल गई, गाड़ी मिल गई, घोड़ा मिल गए, ओकरे बाद में अब दुल्हन लेके घरे चलो, दिन का दिन देबे करिए, बिटिया वाले हुए, अमीर ज्यादा हैं सब, जौन मगो तौन दी हैं। काहे ऐसन करत हो बाबू, ऐसन ना कराओ। पापा हो, रुपया आप सबके मिला है ना, हमें नाई मिला है, हमें करियठी मेहरारू मिली ही, जाने हो? तो हम काव कहित है, ई समझो, और हमेशा के लिए नाई कहित है, 5-6 महीना कत्ती चला, अपन उनका दीदी को मन बहाले रही, अपन बोलिए बतोइए साथे रहिए, का करे के बात है, और तो कोनो बात नाई है, अपन चलिए तो ठीक है, नाई तो हम जाइत है भाई, अपन यहीं रहो, अपन पतोह लइका हम जाइत है। अरे हे जीजा जी, ऐसे ना जाओ बरतिया वापस लइके, सुनो हमार बात। जब ऐसन बात है, 5-6 महीना का बात है, तो हम चले के लिए रेडी हैं। हम अपने बहन के लिए कुछ भी करे का तैयार हैं जीजा जी। ए जीजा जी, रुको, ऐसे ना जाओ बारात वापस लइके, नहीं तो गाँव भर में हमरे पापा का बदनामी हुई, हमरे बहिनिया का बदनामी हुई, फिर हमार बहिनिया कहूँ पूछी नाई जाई है जीजा जी। चलित बाटे है जीजा जी। आ का करे के मम्मी? ए मम्मी, हमें भेज दिया दीदी के साथे, का करे के रह लेबे अपन 4-5 महीना, ओकरे बाद में चली आइबे। हाँ, अपन दीदियो खुश है, हमहू खुश है एक किनारे, आ जीजाओ खुश एक किनारे। हाँ, भेज दे अम्मा, हमें भेज दे, हम दीदी साथे निकर निकर रहब। तू परेशान ना रहो, टेंशन ना लियो हमरे बारे में। हाँ। लागत है साली साहिबा बहुत समझदार ही, हमार बतिया तुरंते चट्टे पट्टे समझ ही गई। चलो दादा ठीक है, चलो दादा ठीक है, मान गई। हमरे इनके चारों ओर से उंगलियां घिये में है। अम्मा पापा दान दहेज पाए गए, ऐसन तो नाई है कि हमार हक नाई रही रुपया पैसा का। अरे इनके सबके मरे के बाद कुल हमरे तो रही था ना। अब ओकरे बाद में ई गाड़ी घोड़ा मिल गए और ऊपर से करिया मेहरारू नौकरानी के रूप में मिल जाई और हमार साली महारानी के रूप में मिल जाई है। ऐसा 5-6 महीना में ना हम पटाई लेब और पटाई के हम बियाह कर लेब। आ ई जौन करियठी मेहरारुआ ही हमार, एक अपने घर के नौकरानी बनाई लेब, का दिक्कत रही? हमारो मजा है, मजा है। अब ससुर जी 4 इंची का मुँह ना बाओ, जल्दी जल्दी बिटिया के विदाई करवाओ। ससुरा नहीं का हमहू से तेज निकरा। अरे यार, रही त हमरे खूनवा।